कुला गोड़ा ना हो चली गंगा नहाए, कुला गोड़ा ना हो चली गंगा नहाए। अरे गंगा नहानी, यमुना नहानी, हाँ गंगा नहानी, जमुना नहानी। अरे मन भई मैला तन मा लगाए, कुला गोड़ा ना हो चली गंगा नहाए। हो कुला गोड़ा ना हो चली गंगा नहाए। हो मन भई मैला तन मा लगाए, कुला गोड़ा ना हो चली गंगा नहाए। अरे हाँ बहिनी, जब मनमा छल कपट भरा रहे, त गंगा जमुना नहाए कवन फायदा बाय? अरे कुछ नाय फायदा बाय हो बहिनी, कुछ नाय। अरे कहाँ नाय बाय हो बहिनी, जब मन चंगा त कठौती में गंगा। ए बहिनी, मन शुद्ध है न रहे, चले गंगा नहाए आवे, जमुना नहाए आवे, इलाहाबाद नहाए आवे, त का बहिनी नहाए से पाप धुली जाए सगर? हाँ, नाहीं त बहिनी, देखी त कै कंडा झुरान बाई, लावा गिनी ली। नाहीं त चट्टिनिये चराइन लई जात ही। अरे और केहू हमार कंडवा थोड़ा चराए के लइके जात है। ये नहीं हमार पड़ोसिन जौनी है, वो नहीं सब चराए चराए लइ लइ जात ही। और का हुआ, कौनो बाहरी चोर थोड़ा आवत है हमार कंडवा चरावे। माहई चट्टिन मेहरारू हईन मुला, बतावा बहिनी, कंडी तकले चरा चरा लेके चली जाती हैं। आज बहिनी हम आपन कुल कंडा गिन लिए बाय। 1, 2, 3, 4, 5, 5 10, 5 15, 5 20, 10 30, 40, 50, 60। 60 कंडा झुरान बाय हमार। और जो ये हमन से आधो कंडा गायब रहे, त 50-50 गारी दिए बकिया का जानी का, हाँ। सुन लिया जा चट्टिनिया, जो 60 कंडी मा से आधी कंडी हमार गायब भय, त इहे जान लिया जाओ, यकिया का जानी का हम एक्का हुज्जत ही ना छोड़बे का, जान लिया जाओ। बतावा ले बहिनी, इतना मेहनत से हम यहर वहर से गोबर बीनी बानी के लइके आई थी हियरी हारी के। और तब के ओकरे बाद इतना मेहनत से ओका पाथी थी, झुरवाई थी। अब बतावा ले बहिनी, पड़ोसिन होई के हमार कंडी न चोराई लेती हैं ये सब जानी। अब बतावा ले बहिनी, कुछो नाहीं मिलत बा चरावे का, त हमार कंडिये चराए लई जाती हैं। राम रे राम, बतावा हो बहिनी, दिन दहाड़े कंडी का चोरी होई जात बा। अरे बहिनी, ये सब ऐसा लूट मचाए हैं कि कुछ कहे लायक नाहीं। अरे राम हो राम, का रे दखिनाही, तोहरे के कंडा चोराए लई जात बा, के का तै सुनावती है? कहती है सबेरे सबेरे हमसे लड़ाई ना करे का, हम बताई देती है। पड़ोसिन पड़ोसिन होई त एकर मतलब ई नाहीं ना कि तू सुबेरे सुबेरे आए के हमका सुनाऊ उल्टा पुल्टा। कब्बे से तोहार सुनत है, जौने ना तौने कहत यहाँ तू। कब्बे से तोहार सुनत सुनत हमारे बर्दाश्त से बाहर होइगा, तब हम उठ के आवत है। अरे तो का हम केहू के नाव लइके नाहीं कहती है कि चोराए बा के नाहीं चोराए बा? खाली हम कहती है, अब आज हम आपन कंडा कुल गिन लेहे है, जय कंडी बा तय गिन लेहे है। और जो हमारे आधी कंडी गायब भवा, त वही लागे बताउब हम के जनी का। अरे तै चाहे आपन कंडी गिन ले और चाहे अपने पेटी में लुकवा के धई ले, हमसे मतलब नाई ना जानियो। मुला हम इतनी चट्टीनी नाई है कि चली हम केहू कंडी लकड़ी चोराई। हमारे खुदे दू दू ठी गैस बा, हमारे गैस पे खाना बनत है, हमारे चूल्हा पर नाई बनत है कहियो कि हमें कंडी लकड़ी के जरूरत पड़े, चूल्हा फूंके के पड़े हमें। हाँ, हमारे चूल्हा फूंक के नाई खाना बनत है। चल अब तोहार कंडी लकड़ी चोराउब, कंडा चोराए है। हे आ जीजी, कहत है तिनची ढंग से बोलियो, हाँ। पेटी में चोराए के धइली कंडी। आ जहाँ कंडी लकड़ी धरे लायक बा, हुआँ धरबे कि पेटी में लुकवाए के धरबे कंडी? केहू पेटी में कंडी लकड़ी चोराए के धरत है कि जहाँ धरे वाली जगह ही बा, हुआँ धरत है कंडी लकड़ी? आ जब चट्टिनिये हमारे कुल कंडिया चोराए लई जाती हैं, त हम कहाँ बना जीजी? अच्छा, पहिले तू हमें ई बतावा, तोहरे काहे चुन्ना काटत बा हो जीजी? आई हमारे काहे चुन्ना काटे? तुअरे चुन्ना काटे, तुअरे कीड़ा काटे। हे लखा जीजी, ज्यादा उल्टा पुल्टा ना बोलिए का, हम बताई देती है। आई हम कब तुहका कहन तोहरे सांप काट लिए? ज्यादा उल्टा पुल्टा ना बोलिए का, बताई देत है जीजी। तोहरे अजगर काट लिए? का कहू? हमका अजगर काट लिए? अरे तोका बड़ैल काट लिए, जंगली बड़ैल तोका काट लिए। दखिना हम रही के, कब से इनकै सुनती है। जौने नाई तौने कहे जाती है ये दखिना हम। तोरे कंडा मा आगी लागे, तोरे कंडा हम काव करे चोराई? हमारे गैस पर वैसे खाना बनत है, हमें कंडा फंडा की जरूरत ही नाई पड़त है। जब हमारे खुदे साधन बा, त हम काव करबे दूसरे कंडा लकड़ी चोराई के? तोरे कंडा लकड़ी मा आगी लागे। तोर कंडा त हम निहारे नाई आई थी, चोरावे के त बतिये अलग ही बाय। हम त एक कदम झूठई नाई ताकित कि केकै कंडा हुए, केकै लकड़ी हुए। चली यहाँ कंडी का चोरी लगावे हमका। हाँ, तो तोहरे गैस बा त बाय, हमरे नाय ना गैस। हमरे जवन बा उहे त कहब हम। जब हमार कंडी चोरी होत बा त हम कहत हई, और जे हमार कंडा चोरावत होए त सचिव है। हमहू केहू कुछ कहि दिए कहियो, हम तो केहू के सुई तक ना चोराए है एक ठू। ये लखठी रहा घुघुटा हा, हमका कुछ कहियो ना, एका हम बताइ देत ही। नाहीं तो अब यही झटवा पकड़ के उखाड़ लियब तोहार, यही देब तुहका पटक। काहे का हम चिढ़ी, हम काहे का चिढ़ी? पड़ुआ से मरही थी तो एका मतलब है कि तोहार कंडिया चोराइ लेबै। आ जवन मन कहे तू हमका सुनाबू। चट्टिनियो नहीं के। तई चोर हो तई, हमें ना कहे, एका जान लिहे। अरे तई चट्टिन मटकी, तई चट्टिन। हमका चट्टिन बनावे चली है मटकनो नहीं के। तई चट्टिन टिर्राही, घुघुटाही। हे लखा जीजी गारी ना दिवे का हम बताइ देती है। का रे दखिनही, तो हमका झूठे झूठे चोरी लगाउबी, हाँ? चोरी लगाउबी तो हमका? हे लखा जीजी, हम तुहका नाई गरियावती है, जानी ना तुहका चोरी लगावती है। हम तोहार नाव तो नाई लेती है, और जो तू चोराए हुआबू तो चिढ़ती हुआबू, हाँ नहीं तो। हाँ, चोराए हुआबू तो चिढ़ती हुआबू। जो ज्यादा नौटंकी करबू तो अब तू कहीं हुक दियब, तो हो जाबू सही। आई आगी लागे फूंका परे जाए बहिनी, ऐसा से मनई के मुँहे लागे कौनो फायदा नाई ना। बहिनी, ऐसा से मेहरारू के मुँहे लागे जान लिया, अपने नुकसान करावत है, अपने मुँह पिरवावती है। कहती है आज के बाद हमरे घरे देखाए ना पारी का हम बताइ देती है। हाँ, काहे से तोर घर काशी केदारनाथ होइ गवा बाई ना, तोर दुआरी छिया के आउब। तोर दुआरी तो कहिया हम झाँके नहीं आई, गोड़ न धरी तोरे घरे मा। हाँ, हाँ, जा मटकाओ, तोहका हम बलवही नहीं आई कहियो। ना तो हम तोहका नेवता दिए आई कि चला हमरे दुआरी। आई लुआ ठेप गए, कवन कही हम तोरे दुआरी आवती नहीं है। अब हई गा हमार तहार, कुछ नहीं हुए वाला बाय अब। तोरे घरे हम झाँके नहीं आई कहियो। तोहका हम कहाँ बलवही ना आवती है। दूसरे पड़ोसी के बलाए लिए बुभल बाय। मुला राम करे तोहका हम कहियो बलावे नहीं आई। देखत यह बहिनी, देख देख जरत यह कुल पड़ोसिनिये। आई हम काव करे जरी तनिका देखी के। आई आगी लागे जाए करे कंडा मा। भिनौखा से गरियावत बिया यहीं आई के। मारी से मूड खराब कर दी सुबेरे सुबेरे। पड़ुआसिन चट्टिन, पड़ुआसिन चट्टिन। यही मारा बड़ी साहूकार बनी आए हैं। चली यहाँ हमका बतावे। हमहू जानी थी कितनी बड़ी साहूकारी हैं। बतावा बहिनी, कंडी का चोरी लगावे आए हैं। कंडी चोराए लइका का जानी के। राम धे बहिनी कहती है, इतनी नीच मेहरारू हम कहूँ देखे नाई रहे। बतावा, मारा ले बहिनी, ये कौनो मेहरारू हुई? कंडा कई चोरी, हाय रे दादा, हाय रे मैया। अरे देखियो, कहूँ मुँह माछी ना घुसरी जाए। दादा, मैया। अरे ये दखिनही टिर्राही, हमका बिराए ना, एका हम बताए देती है। हाँ, नाई तो अब घूमा पछावा ना तो मुँह तहार देव तूरी। बहुत जवन सुनर की भई है हमारी। आई और का सुंदर तो हइये है, तुहसे लाख गुना सुंदर है। हाँ, जवन मटकी भैंसी ऐसे छुअत ऐसे एक जगह खड़ी रहा थी। तुहसे तो नीक है, लाख गुना नीक है। अरे तोरे बाप का कमाई खाती है, जवन मोटाई जाती है। अरे हमान न खाती है या न, तई तो गोबर खाती होबी, जवन टिर्राती चली जाती है, पथरात चली जाती है। का कहू मटका, का कहू? एक दाईं और कहा था, का खाई थी, का खाई थी? एक बार फिर से बतावा था, का कहू, का खाई थी? हे लखा मटका, ज्यादा उल्टा पुल्टा ना बोलिए, का हम बताई देती है। नहीं तो अब एक ईंटा उठा के मारबा, तार मुँहवा पचनी हो जाए वहीं। हाँ, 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 आओ, आओ। हम तो चाहती नहीं तो एक दाईं आई जा हमारे लागा, तो वही लागे अब बताई तोरी। सगरा मगर मस्ती अब तोर झारी ली हम। ए मारा बहिनी, ऐसे से मेहरारू को मुँहे लागे कौनो फायदा वायदा बाई ना है। ना राम करे ऐसे ऐसे मेहरारू मिली जाए हमारे पड़ुआ समा। का करी बहिनी, वैसे हमार मन से धुआ तब आए, हमार कहा सुना मनबई ना करत है। कम से कम कौनो बढ़िया जगह ही घर बनवाए होतिन, जौने पड़ोस के मेहरारू ठीक रहतिन वही घर बनवावे के रहा। मुला त का करी बहिनी, हमार मन से धुआ तो वैसे मिली गवा बाय। ना राम करे बहिनी, तोहरे सब कहीं से पड़ोसी मिली जाए, कंडी लकड़ी चोराए लई जाए। बतावा बहिनी, ये सब जगह ही घर बनवाए ले हैं कि सब अड़ोसिन पड़ोसिन चट्टिनी। अरे बहिनी, वहरिया घर बनवाए होतिन त कम से कम लड़ाई त ना हुआ त कहियो। अरे टिर्राहो, कह दिया हम इन देशवा दुनिया में छोड़ के चली जाई कहूँ। हाँ, हाँ, चली काहे ना जाती हो? चली जाती हो दुनिया में छोड़ के तब नीक रहा। हाँ, हाँ, काहे ना, काहे ना? तै तो यही चाहती है कि हम दुनिया में छोड़ के चली दी। तू का दिया कि नहीं जात है हमरे सबका रहन सहन खान पियन। छोड़ा हटावा बहिनी, आज के बाद देखाए पड़ी है हमरे घरे त बताओ वही लागे। रोज सुबेरे संझा हमरे घरे पहुँची रहथिन कटुआरा लइके। कहूँ कहिए शक्कर नाई ना, कहूँ कहिए हरदी नाई ना, कहीं कहिए नून नाई ना, कहूँ कहिए तेल नाई ना, कहूँ कहिए दाली नाई ना, कहूँ कहिए चाउरी नाई ना। रोज कुछ ना कुछ घटाई रहत है। कटुआरा लइके दतियन बैठी रहती रहिनी, जबले पाई ना जाए तबले जाई ना घरे से। अरे हाँ, हाँ, हमहीं तब आवत रहन तोहरे खिया मांगे, तू नाई आवत रही हमरे खिया कहियो मांगे। एक गिलास तेल, एक कटोरी दाल, आ एक कटोरी चीनी हमरे घरे से लइके गए यहाँ, वहीं देहे ना यहाँ। भुलाए गए हो का मटका? कल्ले में यही लागे अब हमार कुल सामान लाइके पहुँचाए दो, या का हम बताए देती है। वो तो संझा पहुँच जाती रहिन गिलास लइके, दखिनाही तेल दइ दे, दखिनाही नून दइ दे, दखिनाही दूध दइ दे, हे दखिनाही यका दइ दे, हे दखिनाही वका दइ दे। अब आयु, अब आयु हमारा दुआरी, तब वही लागे बताउब तोहार। हे आ दखिनहा, हम मांगत रहन तुहसे तो सेतिन मा नाई मांगत रहन तुहसे, जानू कि नाई? जब तुहसे लियती रहन है तो उहे दियती रहन तुहका, जानियो? अरे तो मटका हमहू तुहसे जवन लियत रहन तो सेतिन मा नाई लियत रहन, जवन लियत रहन वही के बराबर तुहका दइउ दियती रहन। बस जीजी, कहत ही बहुत होइगा, अब जतना भी हमार सामान लइ गया कुली लाइ के आज हमरे घरे पहुँचाइ दियो। आ तुहू हमरो लाइ के पहुँचाइ दियो। हाँ, करवा चौथिया के दिना जवन हमार ललकी सड़िया लइ गए रहू सितारा वाली, बढ़िया पहिर के चमचमाती रहू, फोटो फाटा खिंचावती रहू। सड़िया मांगे की ताई तो हम नीक रहन, अब हमें चली यहाँ चोरी लगावे, मने अब हम चट्टिन बन गए हूँ। वाह रे वाह जमाना। अरे जीजी, तुहू तो अपने भावा के बियाह में गई रहू, तो हमार करियई वाली सड़िया लइके गए रहू, झुमकावा लइ गए रहू, और हील वाली संडिलिया लइके गए रहू। बढ़िया हमार झुमका उमका लटकाई के गए रहू, वका नाई ध्यान बा हो जीजी, वका भुलाए गए का कुली? अपने का नाई ध्यान रहा, दूसरे का बहुत बतावे चली हैं। अरे अब रहइ दिया महारानी, ए बलवा रानी, आ तुहसे तो बरहमो न जीती पइहें, हम कौने खेते के मुरई हुई। ते ताला लगाए अपने कंडा में, धरे रहू अपन कंडा लुकुआई के ताए। कहती है हम तुअर कंडी कहियो झांके न आई, जाने कि नाई दखिनाही, और झूठे तो हमका चोरी न लगावे का हम बताई देती है। और नाई तो तुहका ज्यादा शंका हुआ तो जाते पुछाए ले कहूँ लाल वाला बाबा से। जा दखिनाही जा, पुछाए ले कहूँ, पुछाए ले। अब्बे दूध के दूध और पानी के पानी होई जाए यही लागे। और झूठे मूठे चोरी न लगाए हमका, जाने कि नाई दखिनाही। एकरे माने हम ही लड़ाकी है? हम तोका लड़ाकू फड़ाकू नाई कहत है, जाने कि नाई? हम तो कहत है तोका ज्यादा शंका हो तो जाके कहूँ पुछाई लेता है। अब्बे दूध के दूध और पानी के पानी होई जाए तो पता चली जाए कुली। तुअर कंडा के चोराए बाय और के नाई चोराए बाय। अरे और का हो जीजी, पुछाऊ तो है ये। हम मानब थोड़ा ऐसे। अब्बे चलत है एक नरियर धरा तो वही लागे पता ही चली जाए। जब धरब नरियर ना तो जौने ना तौने होई जाए, तब पता चली जाए कुली। उ तो सोझे सोझे पता चली जाए के चोराए बा के नाई। हाँ, हाँ, जवन तहिका करावे के हो जा कराई ले। जब हम तुअर कंडा चोराए नहीं तो हम डेराब ना। ना तो हम तुअर कंडी चोराए ही, ना तो हम जानी। हाँ। अरे हाँ, हाँ, उ तो हम जानबे करी थी केतना सोझिया है तू, केतनी साहुकारी है। अरे हाँ, हाँ, हमहू जानी थे तई केतनी साहुकारी है। हाँ, जा रे जाए बहिनी, ये से मेहरारू से हम कबो जीती ना पाउब। ये से लड़ाकू मेहरारू हम कबो देखे ना रहन अपने जिंदगी में। या करे कंडी में आगी लागी जाए। कहती है बहिनी, निज चट्टिन बसी है हमारी अगल बगल।